हे सासू अम्मा, लिया चाय पी लिया। लिया बनाए हन, पी लिया, नहीं बहिन ठंडाए जाई। या कवन चाय बनाइ के धरे हैं नानी? या कवन चाय बनाइ के धरे? ना एमा दूध जनात है तिनको, ना कुछु जनात है, कलुई कलुई देखात है। यही तना के चाय हम नहीं पी। जो हमार बेटवा परदेसे से आवत बम्बई से, तो दूध के पैकेट पैकेट, कतनी पैकेट लाए के धरत है, तो वहका जाए कहे नहीं चाय बनौते हैं? वहका अपने मइके लइ जाए के ताई धरे हस, बाप महतारी के ताई, हैं? वहका नहीं जाए के बनौते, हम कैसे कलुई चाय पियावत है? हे सासू अम्मा, अब की बार कहत रहे हैं, बिसर गइन, अब की बार नहीं लाइन। तो वही कहत रहे, हियाँ अपन चौरहे ओरहे जाबे तो फिर लाए देबे, तब तक अपन कलुई न बनाई लिया करा कालीन चाय। अब दूध रहबे नहीं भो तो काव जाई। या देखा नानी का हमारे, झूठ बोली, झूठ बोली। कई पाकिट हमार बेटवा दूध लावा रहा परदेस से बम्बई से, और अपने मइके के सब पहुँचाए दिहे हुआ, वो हमसे झूठ चली है बोले। हे सासू अम्मा, हम अपने मइके के एको सामान हियाँ पठवाइत नहीं हियाँ से, उनके अलावा तो बिल्कुले नहीं पठवाइत, वैसे भी हम कौनो सामान नहीं पठवाइत। मुला जब हुआ तब तुम यही कहत हो कि मइके के उनके सामान लावा पठवाए दिहु। हमरे अम्मा खुदे हमका कहत ही, "बच्ची हुआँ से कुछ लावा जिन करा", वैसे भी हम कुछ लाइन नहीं जाइत। तुम जब हुआ यही दिन कहत, जो बताई थे कि अब की दूध नहीं लाए, तो काव जाए के बनाई आए बहिन, ना बनाई तबो तो कहबो कि हाँ चाय नहीं बनाई के देती। यही ताई कालेन बनाई देन, हम कहेन पी लिया बैठी यहाँ। तुम यही दिना चाय बहाए दिहो, इतने प्रेम से बनाए रहे ने, पी लिहे होतो तो का होइ जाते? हाँ, हाँ नानी, यही हम कलुई चाय पिए के बारे जिंदा यही, यही कलुई चाय पियाऊ हम। हमार बेटवा कहाँ हुआ, अबहिन आवे तो पूछी थे कि कै पाकिट दूध लावा रहा है। हमरे बिटिया के एको पाकिट नहीं गो, हमार बिटियो अबे अब की नहीं आई, और सब अपने वही मइके का बांध दिहिस। हे अम्मा, का भइया, कहे के ताई एत्ते जोर गुस्सान है, चाय वाय बहाए दिही? ए जी, देखा ना, अम्मा कतने जोर गुस्सान है, मार बरबरात यहाँ, हमें इन्हें समझावा। बताओ बेटवा भल, तुम परदेसे से बम्बई से आवत, कई कई पाकिट दूध लइके आवत, चाय के पत्ती लइके आवत, सबे कुछ लइके आवत है, आ ये माई हमें कलुई चाय पियाए रही हैं। हे अम्मा, हाँ, लइके तो अउते रहिन, मुला अब की दूध लावे का भुलाए गइन है, तो हम कहिन अपन चौरहे पे जाबे तो फिर लाए देबे, आ तब तक कलुई वाली चाय बने के पी लियत जा, वही ताई बनई ही। अच्छा, अच्छा, तो हमें का पता, हम कहिन अपने मइके के बांध दिहिस होए, बांध दियत ना अपने मइके के कौनो सामान, तुम्हार साबुन सोडा लावत है, सबे सामान तो लइके आवत है, और घर में नहीं सामान चलते, मइके के पहले पहुँचत है। सासू अम्मा, तुमका हम एक चक्कर नहीं, हजार चक्कर बताए हन, हम हियाँ के इनके अलावा सामान कौनो भी अपने मइके का नहीं पठवाइत। अच्छा, चला, चला, ज्यादा हमसे बतकच्चर न करा, बतकच्चर करे में बहुत तेज है, काम धंधा न करे कहा एक्कौ। अम्मा, अब तो चाय बहाइन दिहु, नहीं पी लिया तू, कालीन वाली, यहू फायदा करत है। कौनो बात नहीं, जा दूसर काली बनाई लावा, आ तनिक पकौड़ी छान लिहु, पकौड़ी खाए के हमार मन है। ठीक है सासू अम्मा, जाए रहिन। अम्मा के बातन का बुरा ना माना करा, अब का कही अम्मा का, अपने हम बरबरात बिना फर्जिन में तुमका। ए जी, अम्मा का समझावा न, जबे हुआ तबे हमरे मइके कहत यही थी ना, हमका बहुत बुरा लागत है। हमें जौन कहे कहे, कम से कम हमरे अम्मा बप्पा तो ना कुछ कहे, जबे हुआ तबे कहत ही, तुम्हार अम्मा बप्पा कुछ देहे लेहे नहीं है, और सब सामान हियाँ से ढोए ढोए लइ जात हू। हे अम्मा, ये अपने मइके कुछो नहीं लइ जाती भाई, कुछो कहा जिन करा यही दिना, इनहू का बुरा लागत है। अच्छा, अच्छा, तेह के मतलब है अब तुम उनके कहते बोलबाए, हमसे लड़बा? नाही अम्मा, हमार या कहे के मतलब थोड़ा रहा हा। अच्छा, हम तनी बइबे जाइत है, आपन बनवत खात जा, चाय वाय पियत जा। अम्मा, ए अम्मा, का करत बैठी हस? अरे हमार बिटिया आइ गई का? हमार सुनीता आइ गई। आवा, आवा, बैठा, बैठा। भले केहू बिटिया आइ गई, तुम्हार पंचन के बहुत याद आवत रही ही। अब का करी अम्मा, भैया इतने रोज से आवा है, रोजे निहारी थे। हाँ, आज हमरे भैया अइहैं घुघुरी लइके हमें लइ जाए, आज हमें आने अइहैं। अब भैया गबे नहीं भए तो हम कहिन कि हमहिन जाई नहीं, जौन सामान वामान लावा होइहैं, सब खत्मे होइ जाए, सब भौजी हरी खाइन पी जइहैं तो का हुआ का करे जाबे, यही ताई दौड़ी आइन ही। हे बिटिया, नाही तुम बहुत अच्छा करू जौन चली आयु। सही बात, यहाँ तुम्हार भाई इतने रोज से आवा है, रोजे कही थे, हाँ बहिनी किया चली जा, अकेल दुकेल तुम्हार बहिन, यह तुम्हार आस निहारत होए रोजे बैठी बेचारी। तो कहा थी, अम्मा काल चला जाबे, अम्मा काल चला जाबे, यही दिन अम्मा रोजे दिन टरते गवा, तुम आइ गयू। अब का करी अम्मा, जब भाई जाबे न करे तो फिर आवे तो भाई बहिनी का परबे करे, आखिर हमारो तो घर दुआर आए, हमारो तो महतारी यही हो, हैं? आवे चाहबे करी हमें। नाही बिटिया, तुम्हार घर दुआर तो हइये है, जब तुम्हार मन कहे तब उठावा करा बिया, चली आवा करा। तुमका केहू रोके छेके वाला थोड़ा हुआ है, तुम्हारी तो राजे है यही घर मा। अब का बताई अम्मा, भौजी कौनो अमीरे घर के होती तो फिर कतना सामान मिलते। आइत बढ़िया कूलर हर हरौआ चलते, बढ़िया बैठी रहित, हमार बाल उड़ते, कितनी सुंदर लागित, बढ़िया ठंडा ठंडा जुड़ जुड़ पानी पीत फ्रिज के। मुला किस्मत में कुछ रहबे नहीं भवा, का जानी कहाँ से मोटकी मिल गई। हाँ बच्ची, तुम्हारो किस्मत फूटी, हमारो किस्मत फूटी। मुला का कीन जाए अब जौन है, हाँ है। अरे बच्ची, तुम कब आयु नंदरानी? नमस्ते। नमस्ते, नमस्ते भौजी, हमारे तो घरे है, हमारे जब मन चाहे तब हम चली आई, का हुआ हमें केहू रोके छेके वाला है? अरे नाही बच्ची, तुमका के रोके छेके वाला है, तुम्हार घर दुआर है, जब तुम्हार मन कहे तब आवा जा, जय दिन मन कहे तय दिन रहा। ले अच्छा पकौड़ी बनाई हन, खाई लिया, अबे गरमे गरम बनाई के लेके आई थी। अब तुम तो हियाँ पकौड़ी अकौड़ी बनाए बनाए खात यहाँ, कबो मइके में तो देखे न रही होबू, खाए न रही होबू। अरे बच्ची, काव खात रही होइहैं मइके में, अपने यहाँ बेसन वसन इतना महंग मिलत है, भला बेसन वसन कबो देखे का पाई हुए? काव कहत हो सासू अम्मा, काव कहत हो बच्ची तुम? आखिर भला बतावल, जो कबो खाए पे ना होइत तो फिर बनावे कैसे जानित है? जो रंग ढंग के हर चीज बने बने सबका खवाइत पियाइत है, जो कबो खाए पे ना होइत तो कैसे जानित बनावे? हमरे घर में भले की गरीबी रही, लेकिन खाए पिए कौनो कमी नहीं रही। हमरे बप्पा हर सामान लाए लाए के धरे रहत रहे, हर सामान बनत रहा है। मानित हाँ, गरीबी रही ही, लेकिन खाए पिए में आज तक हमें सबका कौनो कमी नहीं। आज दिन जाइत है, हर तरह के चीज लावत ही हमार बप्पा। अब का जानी हम काव लावत ही, काव नहीं लौती। बियाहे में तो कंजूसिन कई गए, बिटिया के बियाहे में तो कुछ के माने कुछ न दे, हमारे घर छूछे रही गवा। चाहे जौन तुमका सबके लाए लाए खवावत हुआ, हम सबे का जानी। अब अम्मा इतना पैसा कौड़ी नहीं रहा कि हाँ कस के हमका बांध छान दिए, छोट मोट बियाह कई दिन का बा, पहले न बतावा गा रहा हा कि हाँ ज्यादा दिन लीन ना जाए। हाँ, हाँ भौजी, हमरे भैया के तो गलती है जौन तुम्हरे साथे करी ही, नहीं एक से एक अच्छी अच्छी लड़की हम बतावत रहेन, मुला उनका तुम्हें मुझको पसंद आई हो। बच्ची, काहे ताई इतना हमेशा कहा करत हुआ, हमरे अंदर आखिर कौन कमी है? मानी ते मोट टाट यही मुला कि तुम्हारे पूरा घर संभारे यही, कौनो चीज के कबो कमी केहू को नहीं महसूस हुए दीन। हाँ, सामान कौनो नहीं लेके आई, यही कमी है सबका। अच्छा जा, जा, हमारी बिटिया से हमका कुछ बात करे का है, ज्यादा बतकच्चर ना करा। नंदरानी कबो आवत त अम्मा के समझावे का, ये तो और पानी चढ़ावत ही। लाव यही डब्बा सफियाई ली, तो आटा जौन लावा यही भर दी। सासू अम्मा नंदरानी के बात सुन लिए, तो आँखी मा से आए जात, यही मन कहत खूब रोइन डाई। का करत यहाँ, काहे के ताई अति उदास यहाँ? अब का बताई तुमका, जबे देखत है, जबे हुआ तबे अम्मा हमरे मायके कौनी दिना ताना हमें दिया करत है, हमें बहुत दुख हुआ था। तुम उनका काहे के ताई कुछ समझौते नहीं आए, कम से कम तुम समझावा, शायद तुम्हारे समझाए समझ जाए कि हाँ अम्मा, हम हमारे अलावा कौनो सामान अपने मायके नहीं ले जाती। जबे हुआ तबे कहत कौनो सर सामान मिला नहीं आए, टीवी, फ्रिज, कूलर, यही दिना जबे हुआ तबे दो मिला महतारी बिटिया कहत ही, हमें बहुत दुख होत, हमरे अम्मा बापा कुछ कहत ही तो। अब हम अम्मा काव समझाई है? अम्मा कुछ कही थे तो यही कहत ही, हाँ, अपने मेहरारू कइती बोलत है, यही ताई हम कुछ कह नहीं सकित अम्मा का। देखा तो है, समझाई तो है, समझा नहीं चाहती। हम तो तुमका कहित है, जब कि हम परदेसे बम्बई चले लगबे, तुमहू हमरे साथे चलियो। कहाँ चलबे आए तुम्हारे साथे बम्बई? अब बच्ची आई हैं तो दुई एक दिन का आई हैं, दुई एक दिन बाद चली जइहैं। तो फिर जब चली जइहैं तो जनबे करत है कि अम्मा का हुआँ अकेले रहिहैं, अकेले उनके मन लागे। हम रही तो अपन पानी पत्ता, खाना पीना, सबई चीज का अम्मा के बढ़िया रहत है, अकेले का करिहैं आई। तुम हमरे अम्मा के इतना सोचत हो, मुला हमरे अम्मा जबे हुआ तबे तुमका सुनावा करत ही। अब तुम चलबे नहीं चाहतू तो हम काव करबे करिया? नहीं हम तो कहित है चल तू हमरे साथी। नाही, चाहे जौन हमें अम्मा सुनावे, मुला हम अम्मा के छोड़ के ना जाबे। ओए, अब बुढ़ापे बियरी उनका पानी पत्ता खाना पीना सही समय से मिले के चाहिए। हम ना रहबे तो के दे आए? बीमार आजार हुए के गिलास पानी दे? तुम कतनी अच्छी है, मुला हमरे अम्मा तुम्हार अच्छाई नहीं दिखाते, पता नहीं कहे का। अच्छा चला, तुम दुखी ना हुआ, तुमहू दुखी होई जात है। चला पकौड़ी बनाए रही नहीं, तुमहू का दी। का जानी कहूँ कइती चला गया है, बच्ची का दीना, बच्ची आई रही, अम्मा का दीना खाई पी, अब धरी है ठंडाए तो गए हुए। चला कौनो बात नहीं, ठंडीन खाए लिया भाई। अब खेते कइती निखर गई नहीं, एक तो अम्मा के लगे रही ते ही दिन हमेशा सुनावा करत, गुस्सा लाग जात हमरे, मुला हम कुछ कह सकित नहीं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले शंभू, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नचे हैं, मैं भी नचूंगा तेरे संग में। बरसेगी गोकुल प्यारी, मुझे भी भादो प्यारी। गोकुल में आ गई हैं, गोकुल में आ गई हैं। अम्मा, हम या कहत रहिन, अब अपने हम ससुरे चली जाइत, वैसे भी भैया कुछ लइके अबकी आवे नहीं यहाँ जानो। अरे बिटिया, अब आई है, अब दो चार रोज रहा तो फिर जाओ ससुरे। अब आई है, कम से कम अपने भौजी के हाथे कुछ दिन बनवा खा बैठ के। नमस्ते समधिन जी। नमस्ते समधिन जी, नमस्ते बिटिया। नमस्ते, नमस्ते। केसे पूछी हो, हैं? केसे पूछी खटिया बैठ गयू? अरे समधिन जी, गलती होइ गई, क्षमा कइ दिए। हाँ, पूछिन तो नहीं। हमार खटिया तुम्हरी तरह भिखारन के लिए नहीं है, समझो कि नहीं? ये आवे चाहे जे बैठ जाए, भुइयां में बैठा, भुइयां तुम्हरे ताईं है। कुछ देहे लेहे है अपने बिटिया का, एको खटिया देहे है कि आए गप्प दे बैठिन जात हो? हाँ समधिन, मानित है हम सबे कुछ देहे लेहे नहीं अहिन, लेकिन अब कइयो साल होइ गई शादी बियाहे का, अब ई सब भुलाए जा। कसक भुलाए जाई है, कसक भुलाए जाई? तुम भुलाए जाते, तुम भुलाए जाते, तुमका कुछ न मिला होते तुम्हरे बेटवा के बियाहे में तो। हमरे भैया ताईं एक से एक लड़की अच्छी अच्छी रही ही, लेकिन का जनी कहाँ से तुम्हार बिटिया हमरे भैया के नसीबे लिखी रही ही। हे बिटिया, यह तरह जिन कहा, तुम्हार भौजी यही का भा है हमरे बिटिया मा, कौन कमी है? तुम्हार घर दुआर नहीं संभाले है? हाँ, हाँ, हमका सबका कुछ देहेन लेहे नहीं है। कसक के भौजी यही बड़ी चली है तुम, तुमहू सबका भले होई गवा है, कुछ नहीं दिए का परा। कहूँ और बियाह करे होते ना, तो देखते कत्ता सामान दिए ले के पड़ते। मुला पाए गया अच्छा खासा लड़का, अच्छा खासा घर दुआर, अकेल लड़का। हे बप्पा अम्मा, तुम कब सबके हुआ आया? हम तो जनबे नहीं बहिन, भीतरी रहिन बहिन, आवाज जात रही ही। तो हमें जैसे लाग कि हमार अम्मा बप्पा आवा है, तुरंते नाश्ता उठाइन पहुँचिन है। बैठा, बैठा, लिया नाश्ता पानी करा। अरे नाही बिटिया, हाँ, आइन कुछ बेर बैठी रहिन है, अबहिने खड़ी भइना। और भले है ना बिटिया? हाँ, हाँ अम्मा, हम एकदम ठीक हैं, तुम सब केहू ठीक है ना? बैठा, अच्छा खटिया बैठा तो फिर नाश्ता दी करा। का करिए है नाश्ता? कहाँ के छेना लइके आई है? महतारी बाप के बरे छेना निकरिया आवा, हमार बिटिया आई तो फिर छेना नहीं निकरा तुम्हारी। नाही सासू अम्मा, अबे लइके अउते हैं, बजारे गा रहे हैं तो वहीं से लइके आए, सबके लिए, बच्ची आई रही तो बच्चिन के लिए तो लइके आए ही, लिए बच्ची खाए। भीतरी धइ के आ, भीतरी धइ के आ, नहीं अबहिन उठाउब तोहार झोंटा पकड़ पकड़ के तुमका नचाउब चार कइती के। हाँ, लइके आई है महतारी बाप का छेना खवावे, जौन कबो देखियो ना हुई। हे सासू अम्मा, शांत होइ जा, कम से कम हमरे अम्मा बप्पा के सामने तो इतना ना बोला, उनका ना कुछ पता चले घर मा तुम कौन इतना करत हो। काव शांत होइ जाइए, काव शांत होइ जाइए? जाने तुम्हारो बाप महतारी, तुम्हारो बाप महतारी जाने, जौन एको सामान देहे नहीं है, ऐसे तुमका पठाई देहे है, छूछे हाथ हाथ झुलावत चली आई हूँ ना, जाने, वहू कहे ना जाने। हे बिटिया, हमरे सबकी वजह से तुमका कतना कुछ अपने ससुरे में झेले के परत है, कतना सास के ताना सुने के परत है। बिटिया, हमें माफ कइ दिया। हाँ बिटिया, हमें माफ कइ दिया, हम तुमका कुछ दीन लीन नहीं, यही के ताना तुमका हमेशा तुम्हार सास दियत है। हे अम्मा, हमें माफ कइ दिया, हमरे ससुरे में तुम्हार कतना अपमान भवा, अम्मा बप्पा माफ कइ दिया हमें। नाही बिटिया, एमा तुम्हार कौनो गलती नहीं है, तुम काहे ताई हमसे सबसे माफी मांगत या? ये हमार सारी गलती तो हमारिन सबकी है, जौन हम सब तुमका कुछ दिहिन लिहिन नहीं, आज दिन तुमका ताना मिलत है वही। बिटिया, हम तो खाली तुम्हार सबके तनिक हाल चाल लिए आइन है, मिले के बहुत मन कहत रहा, देखे के। हम कहीं तुम्हार सास कबो आवे देते नहीं, जाई हमहिन दू मिला देख आई। हे अम्मा बप्पा, हमें माफ कइ दिया। हम तुमसे दू जने से एक बात कहा चाही थे, अब तुम हियाँ कबो ना आया, काहे से कि हम तुम्हार दू मिला के अपमान देख नहीं सकित, और हमार सास तुम्हार इतना अपमान करत ही, अब हियाँ कबो ना आया। हम कबो मिले के हुए तो मिल जाबे बप्पा अम्मा, हम मिल जाब, मुला अब तुम दू मिला नहीं आया। हे बिटिया, अच्छा रोवा ना, रोवा ना, अब हम सब चली थे। ये जौन आपन झोरा झंडी लावा है ना, यहका लेते जा। यमा का है लइके आवा है? जब तो दिए के रहा तब तो कुछ ना लइके आए, अब का जनी का झोला झंडी में लइके आवत ही पुटकी बांध के। ठीक है समधिन जी, चली थे। अब बैठी ना है, कौनो काम धंधा नहीं है का? चला हमका हमरे बिटिया खाना निकाल के दिया, खाई पी। आज सासू अम्मा हमरे अम्मा बप्पा के इतना अपमान कइके अच्छा नहीं करी। भला हमार अम्मा बप्पा इतना रोवत रहे हैं, हमरे इतनी तरास आवत रही, मुला हम कुछ कह नहीं सकिन। लेकिन सासू अम्मा हमका जौन अबे तक कहत रही, हम सब सुनत रहिन है। लेकिन आज हमरे अम्मा बप्पा का जौन जौन कही ना, हमसे एको बात बर्दाश्त नहीं होती है। अब हम सासू अम्मा के सबक सिखाइन के रहबै। वैसे भी मैं कहा थी कि हाँ चला परदेस, हम नहीं जाए का ठाड़ होइत, लेकिन कि अब सासू अम्मा हद पार कइ दिहे हैं। हियाँ तक कि हमरे अम्मा बप्पा के साथे इतना व्यवहार करी, इतना अपमान करी, हमसे तिनको भय या बर्दाश्त नहीं है। अब हम अम्मा का सबक सिखाइन के रहबै। इनका अच्छे तरीके से अब हम सबक सिखाउब, अब हम शांत ना बैठब। जब तक अब इनका सबक ना सिखाए दीन ना, तब तक हमहू अब शांत नहीं बैठ सकित। का जनी कहाँ हमार भैया भौजी पहुँचा हन। हमार भाई आवत तौ तो हम तो बहुते खुश रहित, जौने रुआ जावे का रहत है। कुर्सी उर्सी तो दुई दुई तरह के लगवाए देहेन अपने भैया भौजी के ताईं, खाली हमरे भैया भौजी हन के आवे के बेर है। नमस्ते भौजी, नमस्ते भैया, तुम्हारे सब केहू को राह निहारते रहिन बैठी। नमस्ते, नमस्ते। अरे, आपके घर के तरफ के को ऑटो वाटो चलबे नहीं करते, बड़ी दूर से पैदल आवत हन 2 मीला। हाँ बहिनी, तुम्हरे घर के तरफ यक्को ऑटो नहीं चलती। हाँ भैया, का बताई, रस्तवा सही नहीं है ना। अरे बहुरिया, अरे ओ बहुरिया, खूब बढ़िया दूध वूध डाल के खूब बढ़िया चाय बनाइ के लइके आओ तो हमार भैया भौजी आवा है। तो भौजी, और सब ठीक है ना? हाँ हाँ बच्ची, सब ठीक है। हम कहें चली जाई अपने बच्ची के हियाँ घूम आई, कबेन से नहीं गए ही। अरे नाही भौजी, भले चली आओ, तुम्हरे ताईं तो घर दुआर है। नमस्ते मामा, नमस्ते मामी। लिए चाय पिए। पिए पिए भैया भौजी, बढ़िया दूध वूध डाल चाय बनवा है यही। आओ बच्ची, कौन दूध दवाए हैं? एकदम कलुई कलुई तो बनिया, यही बेइज्जती के ताईं बोलाई हो। ये इतना चाय अबे हम कबो नहीं पिए ही। ले जा यहका धरा जाके, हम इतना चाय नहीं पीते, इतना चाय तुमहिन सबके ऊ पिया, यही ताईं बोलाई हो। अरे जब बोलाऊ नात रिश्तेदार, कम से कम नमकीन बिस्कुट सबका व्यवस्था कर ले चाही मिठाई के। का रे पतोहिया, कलिया तो भैया हमार लइके आवा दूध के पाकिट, तो फिर दूध काहे ताईं नहीं डाए? अरे सासू अम्मा, उ का है ना, हम सोचिन कि ओका जाए लावे तो अपने मायके लेते जावे। अब जब खोल खाल देहे हुई तो खराब ना हो जाते। मायके ले जातू? का मतलब मायके ले जातू? हियाँ ताईं आवत, काहे ताईं मायके ले जातू? अब मामी, उ का है ना, जौन जौन सामान परदेसे से आवत, घरे ताईं आवत है, सब सामान हम अपने मायके लेते जाइत है, तो दूधो लई जाइत मायके। वही ताईं अम्मा से हम बतावन है, खोलिन नहीं, काली चाय बनाए लाइन। यही तरह जब हुआ थे अम्मा कहा थी, तो फिर भाई अब तो लई जाए का परी, अब सही न सही लई जाबई। का बच्ची, तुम्हार पतोहिया का कह रही है? अबे काल हमरे अम्मा बप्पा आवा रहे, तो फिर उनका न खटिया पे अम्मा बैठे दिही ही, न नाश्ता पानी करे दिही ही, तो फिर अब तुमका सबको का जनी का सब कुर्सी लाए के दई दिही। का बच्ची, तुम यही तीना करत हो यह के साथे, यह के अम्मा बप्पा के साथे? वही हम कहें तुमहू सबके कालिन चाय दे दी, नहीं पता लागे गुस्सा आ जाए। हम इतना घर में बिल्कुल न हुए जहाँ केहू के अपमान हुए, केहू के तिरस्कार हुए, केहू के स्वागत हुए। हमें नहीं पता रहा तुम्हारे घर में यही तीना चलत है। आखिर एहू दुल्हनी के मम्मी पापा के साथे तुम यही तीना करू, एका कत्ता बुरा लाग हुए कि ना लाग हुए? आज जो तुम्हारे भैया भाभी के साथे तनिक हुई गवा, तुमका बहुत बुरा लाग गवा। चला, हम हियाँ 1 मिनट नहीं बैठे का है, चला, हियाँ हम ना रुक पाई। हे पतोहिया, हमें माफ कर दे, हम तुम्हारे साथे बहुत गलत करिन, तुम्हारे मम्मी पापा के साथे बहुत गलत करिन। काल जब हुए तबे ताना दिए रहे, आज तो हमें अच्छा सबक सिखाए, अच्छा सबक सिखाए हमें। ए सासू अम्मा, दूध वूध सब कुछ घरे में धरा है, मुला हम तुमका खाली सबक सिखावे के ताईं यही तीना करिन। जौन तुम हमें जब हुए कहा कि अपने मायके ले जात ही, वही ताईं हम कहिन आज दूध न मिलउए, कह दिया अब अपने मायके ले जावे। जौनी तीना काल हमरे अम्मा बप्पा के साथे करी, वही तीना जो आज इनके भैया भौजी के साथे करबे, तो फिर इनके समझे आई। देख लिए तुम्हारे समझे आए गवा। आखिर भला बताओ, हमें काल कितना दुख भवा, जितना दुख तुम्हें आज भवा। हे पतोहिया, हमें अपने गलती के एहसास होई गवा, हमें माफ कर दे। अब तुम्हरे साथे हम यही तीना कबो न करबै, अब तुम्हरे अम्मी बापा के कबो अपमान न करबै। अच्छा हे सासू अम्मा, अब रोवा वोवा ना, जौन भवा भवा, खाली तुमका आईना दिखाउब जरूरी रहा, तुम सबक सीख लिहो। अब हमें और कुछ ना चाहिए, तुम सुधर गए बस। हाँ तो बहनी जीजी हरी, आप लोग देख ली हमरे सासू अम्मा कौनी तीना हमरे साथे करत रही ही। जबे हुए तबे कहा जौने सामान हुए कि हाँ अपने मायके पहुँचाए दियत हो। और ताना इतना इतना वही दहेज के ताईं का बताई। अब काल हमरे अम्मी बापा आवा रहे हैं, बेचरऊ का खटिया पे ताईं नहीं बैठे दिही, नाश्ता ताईं नहीं करे दिही। बताओ हमें कितना दुख भवा हा। अब वही चीज तनी कि आज हम इनके भैया भौजी के साथ कइ दिन, तिन्हें कितना दुख भवा। यही लिए सबके महतारी बाप सबका बहुत प्रेम करत ही, सब अपने अपने मम्मी पापा का सुख देखा चाहत ही, लेकिन अब उनके सामने इतनी बेइज्जती करी, बताओ भला हमें कितना दुख भवा हा। आज इनका पता चल गया है, थोड़े चीज हम करिन तो खाली काली चाय बनाए के लाए के दे दीन। हाँ तो बहनी जीजी हरी, केवल हम सबक सिखावा चाहत रहीन, सबक सिखाए दीन, सबक सीख ली, हमें यही बहुत है। बाकी बहन दीदी लोग, आप लोग कमेंट करके जरूर बताइए कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिए, चैनल को सब्सक्राइब कर दिए, ताकि दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।